हो, बड़ी जोर थका लाग गा रे मोरी माई हो, जैसे लागत बा गटैया टैया अब टूट जाए। अरे बड़की जिज्जी, थक जाबे करबू, आ 1 कुंटल के केला बाटे त फिर गंभीर न रहे भला। अरे मोरी माई हो, का बताई दखिनही, जैसे जानी परत बा केला ना, हम पहाड़ लादि ले ही पहाड़। अरे बड़की जिज्जी, ज्यादा परेशान ना हुआ, अब कहाँ केतनी दूर रहिन गे बाटे। अब सड़किया पहुँचिन गे है, अभी ये गाँव त आवे वाला बाटे। चलो थोड़ी दूर और कौनी खान चला। अरे मोरी माई हो, कचूमर निकल जाती बा हमार कचूमर। अरे बड़की जिज्जी, कौनो बात ही नाई ना, उतना दुख सहे के चाही। आ माता रानी के बरत उपवास में उतना दुख का आए माता रानी की ताई। हाँ, माता रानी तब तो कृपा करिहैं अपने सबके ऊपर। हाँ रे ललकी, ते सही कहती है। अब माता रानी के ध्यान लगाई के, मन लगाई के पूजा करे के बाय, तबे माता रानी के कृपा हुए अपने सबके ऊपर। अब बड़की जिज्जी, अब देवी माई के खूब पूजा पाठ करा जाए, दिन रात पूजा पाठ करा जाए, तब त माता रानी के कृपा हुए अपने सबके ऊपर। हाँ बहिनी, अब हमरे सब 9 दिन नवरातम भूखा रहा जाए और बहिनी बढ़िया पूजा पाठ करा जाए। माता रानी के जगराता में खूब नाचा गावा जाए। हाँ बहिनी, अब पूरा तन मन धन सब माता रानी के चरणों में अर्पित करे के बाय, तबे माता रानी के कृपा हुए अपने सबके ऊपर। हाँ बड़की जिज्जी। हाँ बहिनी, अब 9 दिन भूखा रहे के बा, यही के ताई मंडी गवा ग रहा हमरे सब, मंडी से केला वेला ले आए ही बढ़िया पुरारे। हाँ बहिनी, 1 कुंटल केला ले ले ही, आ 2-3 दिन तो चलबे करे 1 कुंटल केला। और सेबो ले ले ही बहिनी 50 किलो। और बढ़िया खावा जाए, 2-3 रोज ले खावा जाए, ओकरे बाद जब खत्म हो जाए तो फिर ले आवा जाए मंडी से। हाँ बड़की जिज्जी, सही कहतिया, आखिर अब भूखा रहे के बाय, खाना पीना खाए के नाई ना, ये फलई खाए के बाय, त फिर पुरारे चाहबे करी। अरे बड़की जिज्जी, हम तो कहत रहे केलवा का दुई घवा दउर ले ले होते, इहे एक घवा दिले है यहाँ, दुइये रोज में खत्म हो जाए। अरे पगलो नहीं के दखिना हो, एक लगे ही दुई तीन घवा ले लेबे तो कुल पाकी के सरी जाए। अब एक घवा ले है पक्का केला, आपन 2 रोज चले, खावा जाए खूब, ओकरे बाद जब खत्म हो जाए तो फिर चला जाए मंडी से ले आवा जाए। हाँ, कहाँ केतनी दूर है ये बाय मंडी है अपने सबके गाँव से। हाँ बड़की जिज्जी, सही कहती है। अरे मोरी मैया हो, अरे ललका, दखिनहा, बड़की जिज्जी, ई सब का हम देखती हई? तोहरा सब जनी त पूरा बजरिये खरीद लाया है। या देखा, ए चटकिलिया दलिद्रिनिया आइ के फाटी परी। अरे बड़की जिज्जी, कुछ बोलत ना आया है। अरे चटकीला, कहाँ बहरियाई यहाँ हो, अकेले अकेले? अरे बड़की जिज्जी, हम तो यही डेरिया पे जात रहन, डेरिया पे दूधे की ताई। दूधे के ताई? हाँ दखिनहा, अब नवरत्मा लाग बाटे, त रोजे दूधवा लागे पियई का, त कहन लाओ जाई डेरिया पे दूधवा बंधुआई आई, आपन 2 लीटर दे दिया करिहैं रोजे। हाँ बहिनी, अब नवरातम भई खाना पीना त खाए के नाई ना, भूखा पियासा रहे के बाटे, तब आपन कहन ला बंधुआई दी 2 लीटर दूधवा रोजे दे दिया करिहैं दोनों टाइमिया। अब वह दूधवा पी लइहैं, चाय वाय बनाई के पी लइहैं, आपन फल फूल खाई लइहैं। हाँ चटकीला जिज्जी, भले रहत है, दूधवा रहत है, दूधवा उधवा पी लिए ना, त भुखिया नाई जानी पड़त है। और चहिया पी लिए त औरे बढ़िया रहत है, औरे नाई लागत है भुखिया। हाँ, कैसा बड़की जिज्जी, इतना ढेर के केला लेहे यहाँ, आ ललका के देखत यही एक टोकरी सेब लेहे यहाँ, आ एका दुकान लगइया है का जिज्जी? अरे नाई दखिनहा, दुकान फुकान नाई लगवइया है। अरे एका लई जावा जात बाई खाए की ताई, भूखा न रहा जाई नवरतमवा भर, त लागे ना केलवा ओलवा, फल फुलवा। अच्छा बड़की जिज्जी, हम कही कैसे लइके जाती है इतना ढेर के केला। अच्छा जाई बड़की जिज्जी, हाली से, नहीं तब डेरी एरिया बंद हो जाए तो फिर कमाओ गड़बड़ाई जाए। अरे बड़की जिज्जी, अपने सब तो दुधवा बंधावे नाई गवा गा। चला चली, या तो अपने सब ऐसे यही लागे दुधवा बंधाई दिया जाए डेरिया पे। अरे पगलो, डेरिया पे महंग दई है दुधवा, डेरिया पे काव करे जाए बंधावे? तो बड़की जिज्जी, कहाँ मिले तो फिर दुधवा? अरे अपने गाँव में गंगाराम के चार चार भैंस लागत है, उन्हीं के बंधाई लिया जाए। आ गाँव में तो सस्ता मिलबे करे डेरिया कइले। हाँ बहिनी, जब गाँव में बढ़िया शुद्ध प्योर ताजा दूध मिलत बा, त काव करे जाई डेयरी पे लिए महंग लागे। वो महंग मिलबो करे बहिनी, हो जाई को परे वतना दूर। आवा सब बाई गाँव में रहे, चाहे जब जाए ले आवे आराम से। हाँ बड़की जिज्जी सही कहती है। चले रहा हाली हाली, थका बहुत जोरी लागी बाटे, बहुत गंभीर बाई केलवा, एकदम इहे जान लिया हमार हालत डाउन होई जात बा, हालत डाउन। हम तो कहती रहे बड़की जिज्जी तोहका एक लागे इकट्ठे एक ट्रक मंगाई लिए के रहा केलवा, नवरतमा पूरा चली जात। अब इकट्ठा लेती तो सस्ता पड़त। हाँ जिज्जी, इकट्ठा एक ट्रक लेती तो सस्ता पड़त केलवा, ऐसे महंग पड़ा बाई। अरे कैसा हो बड़की जिज्जी, बड़ा ढेर के केला वाला लेके जाती यहाँ। हाँ अमरपता बहिनी, मंडिया से लइके आवती है केलवा। अब नौरतमा लाग बाटे, नौरतमा में लागे ना खाई का, मनई भूख पियासा रहे त एही के ताईं लइके आवत है बहिनी एक घवरी। अच्छा बड़की जिज्जी, का भाव पाई बड़की जिज्जी? कै रुपया कुंटल? अरे बहिनी, बहुत महंग परा बाई। उ तो का मंडी गए रहो बहिनी, अगर यहाँ बजरिया से ले होई त औरे महंग परा था। अरे तब बड़की जिज्जी, कै रुपया कुंटल परा? अरे हमारा पता बुआ, बहुत महंग लगाए रहा हैया काटा, 1500 रुपया कुंटल लगाए रहा है, जानिउ हमारा पता बुआ। अब बहुत कहे सुने तो जाए के 1200 रुपया में दिहिस एक कुंटल। 1500 रुपया कुंटल? हाँ, हमारा पता बुआ, 1500 रुपया कुंटल लगाए रहा, जब बहुत चिरौरी भात करा गा, तो 1200 में दिहिस एक कुंटल। अरे बड़की जिज्जी, तब तो ठगाई गई तू। ठगाई गयो? और का बड़की जिज्जी, 1200 रुपया कुंटल तो महंग परे बाटे। जा बड़की जिज्जी, पहिले एक आखर बतउबे नाई किहिउ। अब बताए होती तो तुहका हम 1000 रुपया में देवाई दे होइत, नाही तो 800 रुपया में कुंटल देवाई दे होइत। 800 रुपया में? कहाँ से हो हमार पता बुआ, कहाँ मिलत है 800 रुपया कुंटल? अरे मोरी मैया हो, ठगी लइगा हैया काटा, ठगी लइगा। बड़की जिज्जी तोहरे सब जनी वैसे हैया है, वक्का आखर हमसे बतउबे ना किहिउ। हमरे मौसिया खिया 12 बीघा केरा बैठावा बाटे। आ यही समय कुल कटत बाटे, सब ये नवरातम दुर्गा पूजा वाले ले ले जात हैं। ट्रक ही ट्रक भर के हुआ जात है लदके। अउ 1000 रुपया कुंटल केला का भाव बाय, अउ उहो यस तस केला नाय ना, बढ़िया केला बाटे। आ जिज्जी कहे होती तो हम देवाई दी, तो हमका तो हमार मौसिया 800 रुपया में कुंटल दे देते, हम कही तो। लेकिन तोहरे सब जनी एक्को दाएं बतउबे नाई किहिउ। अरे हमार पता बुआ, अब हमरे सबका कवन पता कि तोहरे मौसिया खिया 12 बीघा केरा बैठावा बाय। आ पता हुआ तो काहे ना मंगाई ली तो वहीं से? का हमरे सबके लगे पैसा फालतू रहा है, जाई के हुआ दे के आई दे। बड़की जिज्जी, तब तो बहुत घाटा होइगा, ठग ली हैया काटा अपने सबका। अच्छा जिज्जी, बगल हुआ जाई हम, हमें देर होती बाटे। हाँ, चला, कौनो बाती नाई ना बहिनी, ठग लिहिन त ठग लिहिन। हाँ बहिनी, जे जैसे करे वैसे भरे। हाँ जिज्जी, सही कहती है। मंदिर है काली का, पर्दा है जाली का, पर्दा उठा दे मेरी माँ, मैं दर्शन करने को आई। मंदिर है काली का, पर्दा है जाली का, पर्दा उठा दे मेरी माँ, मैं दर्शन करने को आई। मैया दुआरे इक बाझन पुकारे, मैया दुआरे इक बाझन पुकारे। बाझन पुकारे, हाँ बाझन पुकारे। बाझन को पुत्र दे दे माँ, मैं दर्शन करने को आई। बाझन को पुत्र दे दे माँ, मैं दर्शन करने को आई। मंदिर है काली का, पर्दा है जाली का, पर्दा उठा दे मेरी माँ, मैं दर्शन करने को आई। मंदिर है काली का, पर्दा है जाली का, पर्दा उठा दे मेरी माँ, मैं दर्शन करने को आई। मैया दुआरे एक अंधा पुकारे, मैया दुआरे एक अंधा पुकारे। अंधा पुकारे, हाँ अंधा पुकारे। अंधे को नैना दे दे माँ, मैं दर्शन करने को आई। अंधे को नैना दे दे माँ, मैं दर्शन करने को आई। मंदिर है काली का, पर्दा है जाली का, पर्दा उठा दे मेरी माँ, मैं दर्शन करने को आई। मंदिर है काली का, पर्दा है जाली का, पर्दा उठा दे मेरी माँ, मैं दर्शन करने को आई। हाँ, तो सभे भैया, बहिनी, दीदी लोग और सभे हमरे वीडियो के दर्शक लोग, सब का बड़की जिज्जी और उनके पूरी टीम की तरफ से नवरातम के बहुत, बहुत, बहुत बधाई। अब माता रानी से यही कृपा करी थी कि माता रानी आप सबके ऊपर हमेशा अपन कृपा बनाए रहे, आप सब हमेशा खुश रहें। हाँ, तो भैया, बहिनी, दीदी लोग, अब जात जात ले ललका की तरफ से आप सबका नवरातम के बहुत, बहुत, बहुत बधाई। माता रानी आप सबके हर मनोकामना पूरी करें।